पुरान लकड़ी है बे, इन कटवाओ। चढ़ जा चड्ढा। चला, ठीक है, चल। देखा, पेड़े ओड़े चढ़त चड्ढे बस की बात है। हाँ। बात जान ला, ला, ला। चढ़ जा। सब ना चढ़ सकते हैं। 500 ग्राम के यहाँ देखा लटक गए। चला यार चड्ढा। अरे हम तो कहे यार तू बाहुबली है यार, तू गोरी सिंह हो गया। अबे जान जाए, जौन एक पेड़ आए ना, चंबऊ करे। यहाँ कैंची वाले पे काटा। बस सारे। कौन है रे? इधर, इधर पहले सारे। पकड़ा यार, तोका छुए के मन ना कहा, तो पकड़े के। अरे यार, पकड़ ले भाई। रुक जा सारे। कबे ई बताओ। हाँ। पूछा ऐसी सारे सी का दिखावे आया है? कबे? दिखावे आया है भाई, लकड़ी काट रही है। ओ, दिखावे आया है, ए, ससुर, यहाँ चड्ढी पहने ना आया। अरे, दिखावा था, नीचे के सामान बता था, का दिखाए? अरे, तो चड्ढी नहीं ना? अरे भाई, रतिया में मेहररुआ चड्ढी निकाल ले तो पता ही ना चले। ये बेशरम मेहरारू है। अरे, चड्ढी पहन के चला, ये लकड़ी काटे।